जब से आइल पतोहिया कमाल कइले बा, बुढ़वा के खटाई के कबाड़ कइले बा। का हो कक्का, कौन मलाई काटत है जब पतोह आई गई? कौन मलाई काटत है? अरे काटत ना है। अरे एकदम बेवकूफ है। अरे ओलरा रहित है, रतिये का आवत गोड़ ओड़ दबाए के चली जात पतोहिए, बस इतना ही बाटे और का हुआ? अरे पटरिया में तो हम बहुत सुने हैं। का सुनो, कौन बतावत रहा? अरे अब नाम ना बताए, केउ बतावत रहा। ए राजू, बुढ़ाई दा कुल दांत टूट गए बाटे, देखत हा खटत खटत गांड फाट जात बा। का समझ दे हाथ? का करी? उ तो बा बहेतू, दिन 70 वाली पी क कतौ डोर मारत है। हाँ। अब खटी न त का करी? बुढ़ाई दाए देखे के बा, पतोह बाटे, लड़के बच्चा है, कुछ न कुछ करे के परबे करे। पतोहिए के तू खटता ही है, और का खटता? के बतास तो है? अरे हम नहु सुने हैं, गाँव में इतना हल्ला बा। बुढ़ाई दाए इहे कुल रही करे हमें। हाँ? आजकल के भरोसा ना आ जाए। जाबा कि चापी ढोकरवा धइक तोहार। अनाप शनाप बोलबे। बुढ़ाई दाए। जा, आया सबेरे से दिमाग खराब कइ दिहे, इतना बढ़िया आलू गोड़त रहे। अब गोलबन करब। चल जाब घरे। गाहे के नाते सरवा इहउ घेरे के परत बा। बुढ़ाई आइ गई, जब ले बुढ़िए रही, बहुत ध्यान देत रही। जब से चली गई बुढ़िए, तब से कि इतना ध्यान दे, बिना खाए पिए गए रहे। ए पतोहिया, पतोहिया, देख ले, सज बज क्रीम पाउडर ओठलाली लिपस्टिक लगाए के बैठी हुई हैं। ई नाई खियाल बा कि सुरती रच बनैले। ई नाई खियाल बा कि ले चली बुढ़वा मरत होए, कतौ सोआए होए, हट के पानी दाना दे दे। 20 दाएँ बुलावत है, मोबाइली में टिक टाक करत होइहैं, कहाँ से खियाल होए बुढ़वा, कैसे वो आवत बा। आजकल पतोहे मोबाइली में दीवाना भई हैं, खाली सज बज लेइहैं। पतोहिया! का चिल्लात है? अरे बाप रे बाप, तो एकदम गरम लागत हो। तब बस चिल्लात हो, बुखार भा बोल रही है और जा रहा है देही। कतौ सारी चिल्लात रही है। तीसरे दिन तोहरे बुखार आए भर के। आओ का? रोज दवाई चलत बा। का करे बुलाया है? एक बहेतू बाटे साला, वो का पैसे ले ले, 70 वाली मार के सार कतहूँ डुर डुर करे। यार आइत हमें ताव देत हौ। पानी दे, देखत हौ, मर के आवत बाटी एक ओरी से। प्रेम से पानी ले आवत। का करबा? खाली खाए भी दुआ है। गरमान चली आवत बाटू। है ना? खाली खाए चाहे इनका काम ना करे। बुढ़ाई दाई और उबियाए गए हैं। ले। आई तनी। लाओ, लाओ जी ना। अरे बहुत, बहुत थक गई। तनी गोड़वा हथवा दबाई दे। ले गोड़वा हथवा दबाई दे। डच के। अरे। दबा दे, दबा दे, दबा दे। अरे गोड़वा हथवा दबाओ। दबा, दबा। तोका मनावे बदे लिहे है। ने। दबा, हथवा दबाई दे। अरे बाप। एक रच का आलू गोड़ दे, एक नौकर लगा रहा है। अरे पतोहू तनी। कहे तने बनाई दे, कपड़ा लत्ता धोई दे। अरे, तोरा घर में उछाल न पता पावे। अरे, बेवड़वा। पैसे बाटे। तुम तो का घरे में गोड़ हाथ तो हाथ दबाए दे, हमने के मेज दे तो। अरे, बहे, तू बने आ जाए कता सार पी के। का करे? ऊपर केवाड़ी बंद कर दे, ने उन्हें गोड़ हाथ मेज दे। घरे में? हाँ। तेल ओल गरमाए हो? चल दे, चुरे दे दे। हाँ, हाँ, एकदम चला। अच्छा, चला, चला, तब लग दिशाओ सो हम आवत बाटे। चली हो, कैसे चली? सुरती धइली। ठीक है। पतोह, ए पतोहू। आवा है, बिछाए है। अच्छा। अरे, तू का बाजे हऊ एक पे बहुत। ठंडी आए, ओढ़ना बिस्तरा है, तू ना जाबा। रुक जा। ए, लगावा पतोहू, रच के। अरे, हे नहीं बैठ, तू लगा का गोड़वा के जात बाटे। अरे राम हो, बहुत थकाए जाए बा। बस करा, बस करा। रच के सीनवा पे लगाई दे, सीनवा पे। अरे राम हो। तो हो, बहुत निक लागत बा। अरे यार, ऐसे भाई, ऐसे। का हो? बता करे तो नान के बड़वा सूंघत रहे का? पतोहे सोहरवावत है यार। अरे मलाई चाटत है, अरे ये तो खोल के एकदम। अरे भचरांग वाले तोहका से सूंघत रहे का रे तो नान के बड़वा हमार? अरे। हाँ? अकेला, अकेला ये का है? सुने घुसुर फुसुर होत रहा, चला जाए। जौनी के आवत रहे जुतवा के मट्टी सूंघत क्या है का तो नान? तबे तेल नहीं लगावत रहे। अरे नहन भोसड़ी वालन अरे चला आए। काका, अरे अबले जब कुतवा बोल रहा कहे का थे कमन बताए देख ले। आवत गया दोनों जने। तो जान लिहा ना, इतनी मार मारा तोहका से बुढ़ाई जाए। चला भैया, पिटवाई पहले तोहई। का कलरवा पकड़त है? चला। चला भैया, तोहका पिटवाए भैया ने हाथ पकड़े हैं। ए, भोसड़ी वाले, सूंघत रहे का घरा में? बुढ़ाई ना बैठे, बैठ चाप दे, गिर पर बना शांति। अरे हमार पनहिया वहीं छूट गई रे। पनहिया लाई क्या मन का? पनहिया लाई क्या?